वीडियो को लास्ट तक देखिएगा, बहुत मजा आएगा। जुगनुआ रे, ए जुगनुआ। का हो? चला आज पार्टी कइ आई। के के बाटे? हम रहब, तू रहबे, झिंगन रहिहैं। कै रुपया चंदा लाग बा? 500-500 रुपया लागी, 1500 रुपया में कुल होई, ओसे कम रही तो होए ना पाई। पैसा ले बाटे? अबे हम पैसा अपन लेके आई, तो 500 रुपया दे। ले, हमहू ले बाटे। चला झिंगन से ले ली। चला। हे झिंगन। का भाई? हे 500 हम दे, 500 जुगनू देने, 500 तू दे, चला पार्टी होई आज। कहाँ होई पार्टी? बना में। बना में? हाँ। कै कै रुपया लाग बा? 500-500 रुपया। मेलू चाचा रहिहैं कि नाहीं? अबे लवंडन के पार्टी तो में बुढ़वन का करिहैं? हाँ, अगर मेलू रहते तो हम खुदे न जाई। नहीं, नहीं, लवंडन के पार्टी में उन्हें रखबे ना करब। हला ले 500 रुपया। चला। चला। हे झिंगन। का? तू एक काम करा। बतावा। जाए बाजार तू कुल सामान लेता आवा, हम और जुगनू जात है बर्तन उर्तन ले ले, गैस सिलेंडर लेके बने पहुँचे, सीधे बने में लेके आवा। ठीक हो। लेके आवा, चले। को यार, पार्टी करत आई है, का बनी हमें पता नहीं बाटे। अबे जुगनुआ, तोके इतनो ना पता, सारे आज मंगलवार हो, हमने बजरंग बली भक्त है, पनीर बनी और का बनी? बहुत सही रखा ही। हाँ करेजा, बोला। बस कुछ ना करते, एक ठो पार्टी रहा छोट मोट के। बस सारे जब पार्टी करे तब सारे तो लड़की से बतियावे लगे, तब हमार दिमाग खराब हो जाला। अरे यार, तुम कमवा करा, खाली हमें रोटी बेले को भैया, हम रोटी बेल देब। जुगनू यार देख, पार्टी करे, सब जनी काम करा तब पार्टी करा, नहीं पार्टी उर्टी मत करा, ठीक हो? मर्दवा, हम्मा ये सारा लड़की से बतियावल एकदम पसंद ना बाटे। हाँ, तू बोला अगर कहा तो अब हम चला आई, पार्टी उर्टी छोड़ देबो। रहा तो तब अगर पार्टी करता जाओ, नहीं तो मिला तब। अरे यार, चुपचाप तुम करते ना, हम कहा थी नहीं, हम आटा सान के रोटी बेल देब। चल काट रे भैया। हाँ, बोला। और का होत हो? का रे सारे, का बतियावत, हमरे गुस्सा आवत हो ना? का कही, तोरी गुस्सा के मारी बतियाई ना हम? बतिया सारे, काम एको मत कर। अबे जुगनुआ, तो एकरे चक्कर में मत पड़, प्याज काट। हाँ बोला, अब्बे मिले आवत हऊ? ठीक, हम तुरंते आवत हई। इन तो गए ना, इनका हिस्सा बनबो ना करी। जा सारे। का कहत हऊ? हैं? हे ओकर सहेलियो आवत हो, कौन ले चलबा? हे झिंगन, हम्मे लिया चल भाई। झिंगन ते हम्मे लिया चल, तोके एको काम ना करे पड़ी भैया। तोर पिसान हम सान देब। तोके हम अपने हाथे से खियाई। बस, बेउ तो मजाक करते हैं, अकेले आवत हो। पहले हम कहा था, चल, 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 चल। कम कर सारे, रख फोन। सब लड़की मिला ये, चल, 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 चल भाई।